देखिए बहिन जी, यहाँ हमारी बिटिया आए। जौन है बहिन जी, हम सच्चाई बताए देत है। हमारी बिटिया समझा 12वीं पास कराए दीना, कौनी तना मेहनत मजूरी करके पढ़ाए लिखाए दीना हवै। उ का है ना बहिन जी, बचपने में यहाँ इनके बाबूजी खतम होइ गए रहे, त अपनी बिटिया का पाला पोसा, पढ़ावा लिखावा, सब हमहिन अकेले करियन है। नाहीं बहिन जी, चलो, पढ़ाई लिखाई तो जरूरी रही, चाहे जस करायो है, करायो तो पढ़ाई लिखाई बहुत जरूरी होत आजकल बच्चन के लिए। खाना वाना बनावे के सहूर सिखायो कि नहीं सिखायो, कि खाली बस पढ़ाई लिखाई अपनी बिटिया का करायो? कही भी तो बोला, तनिक निकी तरह पूछू, पूछे इनका ढंग से पूछू। हाँ बहिन जी, खाना वाना का अब जस तस हमार घर चला है, जस तस अपनी बिटिया का पाला पोसा है। अब एक छोट ही के भाई अब हवे, वहू का पढ़ाई लिखाई रहे ना। अब जौन जौन भाई घर में बनत रहा, वो सब बनावे चुनावे आवत है। अब 70 प्रकार का आइटम ना हमरे घरे कभी बने है, अब ना इनका आवे, बाकी धीरे धीरे जौन कहियो जौन सीख जइहैं। अब का करी बहिनी, मजबूरी रही है, अकेले मेहनत मजूरी करके कौनी तना दाल भात तो रोटी सब्जी, नमक तेल चटनी खिचड़ी जस चलावा जस चलावा है। अब जौन काम जरूरी रहत रहा बहिनी, पढ़ाइत लिखाइत रहन बहिन जी। हम समझ रहे ना आपका परेशानी। भाई देखो, लड़की तो ठीक ठाक लाग रही है। अब थोड़ी देर में हमारे बेटा आए रहा है, एक दूसरे के ये लोग पसंद कर लिए। ठीक है भाई साहब। जब इके बाप नहीं ना, इतना गरीब है तो ई दान दहेज काव दे पइहैं? का यार, दान दहेज के बात कही रही, उका बिचारी का मजबूरी नहीं देख रही हो? अरे अपन लड़की दे रही, पढ़ाए लिखाए के दे रही, सहूर सलीका सिखाए के दे रही, और का चाहिए हमारे घर का? तो का हम अपने बेटवा का नहीं पढ़ावा लिखावा? आखिर हमहू तो पैसा लगावा है, अपने बेटवा का पढ़ावा लिखावा है। ई समझा करो, ई सब बातें करे के हियाँ मौका नहीं ना। बस बेटवा आवे और जौन है कि दिखाई दियो। अब देख लियो, पतोहिया जौन मिली पढ़ी लिखी है, 12वीं पास है, एक अपन बड़ी पतवाह मिली तो वह 8वीं पास रही है, आय तब वो बियाह कई लीना है कि वह जमाने में यहाँ, लेकिन ई तो कम से कम पढ़ी लिखी है, आय अपन ठीक रही घर में, कहूँ नौकरी सोकरी लागी जाई। आ गए बेटा, आओ देखो लड़की पसंद है कि नहीं। बहन जी, यहाँ आए हमारे बेटा। हाँ भाई साहब, अब अपने बेटवा से पूछ लियो, हमका तो लड़का ठीक ठाक लागत है, पढ़े लिखे है, नौकरी चाकरी करत है, और का चाहिए, हमारी बिटिया सुख में रही। ए बेटा, का कहत, लड़की ठीक है, 12वीं पास, पढ़ी लिखी है? पापा, हमका लड़की ठीक लागी रही। बहन जी, हमारी तरफ से रिश्ता मंजूर है, आप अपनी बेटी से पूछ लियो। स्वाति, का कहतू बिटिया, ठीक लागल लड़िका? हाँ अम्मा, हमहू के ठीक है। भाई साहब, बहन जी, रिश्ता हमारी तरफ से पक्का ही समझो, लेकिन देनी लेनी के बात अगर आपका मन में हुए तो हम दई लई ना पउबे बहन जी। रामू के पापा, हम बताए दई थे, रिश्ता हमका किंचो मंजूर नहीं ना। बहन जी, आप टेंशन ना लियो, ठीक है? शादी का, बारात का जितना खर्चा होई, हम सब संभारब, कहू से कुछ कहे के जरूरत नहीं ना। बस हम सारी व्यवस्था कर दिया, बस शादी की तैयारी करो। भाई साहब, हम कैसे बताई, आपका एहसान जिंदगी भर न भूलब। जिंदगी भर यह सोचत सोचत हम मरी गए न कि जौन है कि कैसे अपनी बिटिया के शादी करबे, कैसे पाल पोस दीना, कैसे इतना बड़ा कई दीना है, पढ़ावा लिखावा है, बियाह कैसे हम करी पउबे। आप टेंशन ना लियो, शादी की तैयारी करो। भौजी, ए भौजी। का है बच्ची? अरे बारात आइ गे, परछन वरछन न करी अपनी देवरानी का? कहाँ गई दादी? सासू अम्मा हो, बारात आइ गे, दुलहिन परछा चलाओ। का रे दुलहिन दुलहिन लगाया है? जैका करजुआ, जैका शौक है, परछा जाए, जे कऊ बियाह करा है। का कहतू सासू अम्मा, दुलहिन तो तुमहिन का परछे का चाहिए ना। ए काकी, तुहार पतवाह है, बड़की पतोहिया आई रहे तुम्हार, तो तुमहिन परछन करे रहे, तब बहिना तुमहिन करी हो। हमरे घर में दुई शादी भई है, दूना हमरे मन के नहीं भई। जहिका परछन पुरछन करे के परछाई जाए। अरे का करत जातू है, दुलहिन दुआरे खड़ी, बारात आइ गए, आए कार में यहाँ उतारा दुलहिन का, यहाँ परछावा अपनी पतवाह का बूढ़ा। ए बुढ़ाऊ, अपने मन के शादी करे हो ना तो तुमहिन दुलहिन परछा जाए, ठीक है? हमका दुलहिन परछे कउनो जरूरत ही नहीं ना। ई का आया कही रही, आखिर कमी का हो दुलहिन में? अरे अंते करी, हमार बेटवा नौकरी चाकरी करत, कहूँ अच्छा खासा दान दहेज मिलता है, हैं? सब पूरे जाए के बारात के तैयारी करे, हम मनइन का खाना का इंतजाम करे, पूरा पैसा तो तुमहिन लगाए बिया हम, उन्हीं का का लाग? तोहिका कहू का मजबूरी नहीं दिखाई परत है, आय? उ लड़की के बाप नहीं, बिचारी कौनी तना वो मेहनत मजूरी करके पढ़ाई से लिखाई से, आय? अब जौन है कि बियाह कई रही तो बिचारी का हेल्प ना करे के चाही। आखिर पतवाह लाए रहन, अपने घर का खातिन लाए रहन, आय? उका बिटिया लाए रहन, बिटिया दिही सी, और का चाही तुमका बूढ़ा? सुधर जा बूढ़ा, सुधर जाओ। आ चलो दुलहिन परछन कराओ चले। ना जाब, देखी तो का कहूँ हमका जबरदस्ती ठर्रा के लई जात है। हे भगवान, ई हमारी सास नंबर एक कई जिद्दीनी है। हमहू तो कुछ बोली नहीं सकी थे, नहीं अबहिन हमरे न ऊपर राशन पानी लइके चढ़ी जाई। ये अपने आगे कहू का बात नहीं माने वाली। अरे बूढ़ा सुधर जाओ, नहीं नरक में जगह ना मिली तुमका, हम बताए दई थे। तोई का लागत, तोई परछन ना करिहे तो परछन ना होई जाई? आज हम अपनी पतवाह का परछन करब, आ दुनिया देखी तोहू देखी है। अरे मोरी मैया, ई ससुर जी हमें कहाँ चले गए? ई बुढ़ा का करे वाला है भगवान? मनई मनइन से हँसी हँसारा कराई। आज हम जाइत है अपनी पतवाह का परछन करे, जतना हक सास का है, वतने हक ससुर का है। तुम का सोचे बूढ़ा, तुम परछन न करियो तो हमरी पतवाह का परछन न होइ जाई? अरे वाह, ससुर हुए तो ई तने का हुए। ओए ज्यादा बोलू ना फुलमतिया, नहीं तो इका हम बतउबई बहिनी, नहीं चुप्पे चली जाई सही से। हे भगवान, भाग ले हमहू काका के साथे परछन देखी चले। सासू माँ, परछन करावे न जइहो तो हमहिन चली जाई, कराए आई जे हमार देवरानी आई है। जइका जाए के भाई जाए, बूढ़ा तो न जइहैं। चलो हम जाई, आज बढ़िया नजारा देखे के मिली, हमारी ससुर परछन करिहैं। वाह, कितनी गर्व के बात, ई तनके ससुर मिल जाए तो समझो हमारे घर स्वर्ग बन जाए। सास चंडालिन मिली, ससुर कितने देवता समान। अरे पापा, मम्मी नहीं आई जौन है दुल्हन का स्वागत करे। का फर्क पड़ेगा, जैसे मम्मी जैसे पापा। आज नई रीति अपनाई जाई, आज ससुर जी परछन करिहैं पतोह के। अरे वाह ससुर जी, आज हमारी देवरानी का परछन ससुर जी करिहैं, कितनी खुशनसीब हमारी देवरानी है। चलो गावत जाओ तुम पंचे। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परिछन कौनी करे ससुर जी मेरे, परिछन कौनी करे ससुर जी मेरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। चलो, लइके जौन है कि छोटकई पतवाह का भीतरे आ, बड़ी पतवाह। ठीक है ससुर जी, आप चलो, हम लइके आइत हैं। हे देवरानी जी, हम तुम्हारी जेठानी आहिन, चलो भीतरे। ये हमारी भाभी आई, भाभी के साथ अंदर आओ। जी ठीक है। यह रीति तो हम पहली बार देखा है, वैसे एकदम जीव खुश होइगा, लेकिन सासू मम्मी जी अगर परछन करे होती तो और अच्छा लगता है। हमका पता है कि सासू मम्मी जी नाराज है, हमरे घर से दान दहेज कुछ नहीं मिल पावा। अब गरीब घर की आहिन रहन, का बताई हम। हे देवरानी, इतनी शुभ घड़ी पर, शुभ मौके पर ई बीत की बातें न कर। अब चल भीतरे, सासू अम्मा थोड़े दिन बाद ये बात पिघल ही जइहैं। यही हाल हमरे बियाह में रहा है। एक बात पूछी जेठानी दीदी, आप प्रेग्नेंट हो? हाँ, हम प्रेग्नेंट तो हइये है ना, बाई गई आराम रही, हमारा आठवां महीना चली रहा है। चलो अब छोटकी भौजी आए गई, भौजी के थोड़ा आराम मिल जाई, काम धंधा में बड़ी दुख तकलीफ दिक्कत ही पड़त है। काहे ना आराम मिल जाए दीदी, तुम टेंशन ना लिहो। चलो भीतरे देवरानी जी। कुछ दिन बाद। दीदी हो, खटिया बैठ जाओ आप, हम बनाए ले आवे खाना, रेस्ट करो आप। अरे नाही छोटका, बनवाए लई, का है ना बहिन, तुम नए नए आई हो, बताए दई का जरूरी, का नहीं जरूरी, का का सबको खात है, का का पसंद करत है। ए बड़का, ऐसी सुना तो। हाँ सासू अम्मा, बोलो। तोर तो नवा महीना लाग गवा ना? हाँ सासू अम्मा। अब एक काम कर, अपने नैहरे चली जा, ठीक है? इतना खर्चा खराबा हियाँ कहू थाम ना पाई, ठीक है? अपन सौरे और निपटी जाए, लड़िका होई जाए तो फिर आई से हियाँ लइके। लेकिन सासू अम्मा, हमें नैहरे वाले कैसे खर्चा उर्चा थाम पइहैं? अब भैया का इतना भारी कामो धंधा नहीं ना, उन्हन के चार ठे लड़िका हैं। सौर और हुआँ निपटवावे जाबे, खर्चा खराबा लागत हुआँ कुछ के नहीं लागत है। आखिर तोर नैहर हुआ है, तोर भैया है, भौजी है, निपाटे के उनका फरज है, चाहे जस निपाटे, चाहे कर्जा पानी लइके निपाटे। बुढ़ौना अबई चला गवा हमार, आ चुप्पे बैग वैग उठा, अपने भैया का बोला लइके चली जा, ठीक है? अपन सौर और हुआँ निपट जाए तो आई सो। फोन कर, हमरे सामने फोन लगा। ए सासू अम्मा, भैया कामे पर गए हुई हैं, फोन तो हम ना लगउबे, हर्जा होई जाई। यही बात है कि सौरे अपने नैहरे में निपाटी जाए तो हम चली जाबे, टेंशन ना लिया, हम टेम्पो वेम्पो से चली जाबे। हे भगवान, ससुर जी होते तो रुकबो करते 2-3 दिन की खातिर, वो चले गए हैं बाहर से काम। अब हमरे जौन है कि हस्बैंड चले गए काम पर, अब का बताई हम, केहू रुकई वाला नहीं ना। सासू अम्मा, हिये रहे दे तू दीदी कहिया, खाना बनावे खवावे के जिम्मेदारी हमार, सब काम धंधा करे के जिम्मेदारी हमारी है। ए छोटका, तुम तो चुप्पे रहे, बताए दी ना, तुमका ज्यादा बोले की घर में कौनो जरूरत नहीं ना, जितना हम कही वतना करो। बियाह शादी तो हमरे बुढ़ौना का जौन है मन मर्जी से होइगा, लेकिन अब घर कैसे चलावे को हमार जिम्मेदारी आए। हे भगवान, अब दीदी के नैहरे में तने मजबूरी है। अब बतावा भला, इनका पठाई रही है बिट करे में, हियाँ राखे के चाही कि हुआँ राखे के चाही? आखिर का लड़िका हुआ के जिम्मेदारी हियाँ नहीं बनत है, नैहरे वालन के काहे जिम्मेदारी बनत है? अब जात कि नहीं जात पतोहिया? ठीक है सासू अम्मा, जाइत है। हे छोटका, जस जस बतान खाना पीना वैसे बनावा करे। घर भरन के काव पसंद काव नहीं पसंद हम सब बताए दीना है। अब डिलीवरी हमारी निपटी जाई तब अउबे। ठीक है दीदी, जाइत है सासू अम्मा। काव करी, हमें ससुर जी होती तो भला मिनहा कई देती। तोहिका जस जस हम बताई, बिना पूछे हमसे खाना दाना ना बनाए के धर दिहिस, वैसे वैसे करिस, ठीक है? ठीक है सासू अम्मा, ठीक है। सासू अम्मा, हम जाई थी। ठीक है, जा, टेम्पो वेम्पो पकड़ ली, चली जा आराम से। ए दीदी, हाल खबर जस हुए दियत रहा। ठीक है छोटका, तुम टेंशन ना लियो। हमार तो मन रहा रुकती, लेकिन सासू अम्मा नहीं चाहती हैं, नहीं तो हम सेवा करी, पूरी डिलीवरी निपाटी। त का करी है छोटका, अपन सबके नहीं चलती घर मा। चली थे सासू अम्मा, ससुर जी होती तो भला कुछ करबो करती। बता, ई बीत के हालत में दीदी अकेले जाए रही, हमका नीक नहीं लागत है। सासू अम्मा, रोक लियो ना। तो हमसे जबान लड़ावे चली है, कैसे हिम्मत पड़ी के तोरी बीत बोले का? रहा दी छोटका, कुछ ना बोला, हम जाई थे। ध्यान रखियो घर का, ठीक है? अब तो का खड़ी मुँह ताकत, खाना बना। ठीक है सासू अम्मा। अपने दूनन पतोहियन खातिन साड़ी ले आवा है, हमार दूनों पतोहिया देख के खुश होइ जइहैं। आज तीन रोज बाद ही लौटा है घरन में, देखी का हाल चाल है। ये हमारी बुढ़िया चैन से तो न जिए दिहिस होई हमारी पतोहियन का। इतनी अच्छी हमारी दूनों पतोहिया सीधी सादी स्वभाव वाली है, लेकिन यह बुढ़िया हमारी चंट है। अब बड़की पतोहिया कहिया पठाई दीना नैहरे, अपन जाए रहे, अपन डिलीवरी एलवरी निपटी जाई तो बढ़िया आई, हुआं से खर्चा खराबा करवाए के। हियाँ रहते तो अपन कहूँ 10-20 हजार लागिन जाते डिलीवरी में खर्चा। अब आई तो ऐसे थोड़े चली आई, आखिर लड़िका हुए चाहे बिटिया हुए चाहे बेटवा हुए, नानी द्याबे करी गरु गरु बनवाए के, अब का ऐसे पठाई दई? सोने के कुछ न कुछ तो बनवाए दे लड़िका का। का बात है, बुढ़िया हमारी बड़ी खुश नजर आए रही। का बात है बूढ़ा, लागत है पतवाहें ज्यादा सेवा कर दिहिनी। आए गया, बड़ी जल्दी लौटी आया। कहाँ गई हमारी दूनो पतोहिया? बुलाए दियो, सबका खातिन साड़ी लेके आए, एक तुम्हारी खातिन साड़ी लेके आए। दूनो पतोहिया तो हइये ही नहीं ना, एक छोटकी एक हम है ना। ला हमका दे दिया, दुई ठैया साड़ी हम धर लई, एक छोटकी का दे दिया अब। काहे, बड़की कहाँ का गए? बड़की गई है अपने नैहरे, कहत रही कि पहिल पहिल डिलीवरी होई तो हम अपने नैहरे में ही रहबे, हुआं सेवा पानी कराउब। चलो, ई तो अच्छी बात है, अगर वही के इच्छा है कि जौन है कि नैहरे में ही रहे का, सेवा पानी करावे तो रहे जाए, हमका कौनो दिक्कत थोड़े, हमका पंचन का। वैसे ना हो जाते तो हमारे छोटकी पतोहिया आए गए रहे खाना पीना बनावे खातिन, डिलीवरी निपटवावे खातिन, कौनो दिक्कत थोड़े रही है। लेकिन अगर वही के मन है तो कौनो बात नहीं ना। अब वही के मन रहा, कहत रही एक महीना बची है सासू अम्मा, तो हमका जाए दियो, अपन होई हवाई जाई तो अउबे लड़िका लइके। चलो ठीक है, अब ये साड़ी धरे रहो, जब आई तो फिर दिहो। हाँ हाँ, काहे नहीं। छोटकी पतोहिया, ओ छोटकी बहू। बाबूजी प्रणाम, आप आए गए? हाँ पतोहिया, हम आए गए। इमा देखो झोरा में एक तुम्हारी जेठानी खातिन साड़ी लेके आवा, एक तुम्हारी खातिन, और एक तुम्हारी सास खातिन। हम जो निकाल के दे दिया, मैं ले लिया है, कौनो टेंशन नहीं, ले आए घर का आई गए साड़ी धोती। बाबूजी, हम जौन है कि पानी लेके आए थे। नाहीं बहू, परेशान ना हुआ, पानी पत्ता हम सब पी के आए ना रास्ता में ही है, परेशान ना हुआ, खाए पिए टन टन है। अब देखो बड़की चली गई है नैहरे, नहीं हियाँ रहते तो अच्छी खासी हियाँ तो खुदे खाना वाना बना के सेवा पानी कर दिया, डिलीवरी निपटवाई दिया थे। ये बुढ़ौना का रहाइस नहीं हुआ था। बाबूजी, दीदी का रुका का मन रहा, लेकिन सासू अम्मा जबरदस्ती पठाई देहिनी। ई का हम सुनित रहे बुढ़िया, तो कहत रही कि वैका रुका के मन नैहरे में रहा है। अरे भगवान, ई हम का करा? हमका तो पता ही नहीं रही कि सासू अम्मा छिपाइनी है, नहीं हम बतौबे न करी त। तो ये बहुत हरामखोर, नंबर 1 का हरामखोर है, बतावा भला, हैं? अरे खर्चा खराबा हम पंचे लगाई, जौन 10, 20, 30 हजार लगता है डिलीवरी निपटवावा जाते, हैं? उका जबरियन हुआ भेजे कौन जरूरत रही? तो हमसे का कहा था कि वही का नैहरे में रुका का मन रहा। सासू अम्मा, हमका माफ कर दियो, हमका नहीं पता रहा कि आप ससुर जी से झूठ बोले। तोरे रत्ती सी बात पेट में पचत नहीं ना है। वही का, का चिल्लात है? सासू अम्मा, हम हाथ जोड़ी, हमका माफ कर दिया, हमका नहीं पता रही कि जौन है ससुर जी से छिपाए हो आप। ई बहुत हरामखोर हमारी बुढ़िया, बहुत हरामखोर नंबर 1 का। ले, ले जा बहू, या झोरा ले जा, अपने लगे साड़ी धोती रखे रहो। अब डिलीवरी उलीवरी होइ जाई बड़का के, तो वही है तो उन्हन का दे दियो, दुई धोती तुम रख लियो चुपचाप। जब यह बुढ़िया मांगे तब दियो, नहीं तो धर लियो, ले जाओ, धरिया जाए। कुछ दिन बाद। अले ले ले, हमार गुड़िया रानी हुई, हमरे घर में लक्ष्मी आई है। बहन जी, लियो यह अटैची लियो। अटैची में का है समधी जी? ई घर में सामान है, कुछ साड़ी, कपड़ा, लत्ता और गहना जेवर है कुछ बच्ची के लिए, तो हम लइके आए हैं। लेकिन ई काहे लिए बाबूजी? हमार बड़ी बहू हमरे घरे आई तो आखिर कुछ लइके तो आवे के चाहिए ना। हमार जौन है दुलहिन समधिन पहिले देखी, तो यही खातिर हम कहा कि ला हम दे आई जाए, काहे आप लोग परेशान हो, इतना खर्चा खराबा लगाए, डिलीवरी हमरे बहू रानी के करवाए, अब और नहीं। अब हमार जितना सामान है कुल बहू रानी हमार लइके आई हैं और कह दिया है कि जौन है कि हमरे नैहरे वाले दिहिनी। यह तो हमार बुढ़िया चाहत है। समधिन, आप समझ रही हो ना हम का कही रहे हैं? समझ रहे हैं समधी जी, जही के इतने अच्छे समधी जी मिले, उका कौन परेशानी, कौन तकलीफ? आप बहुत महान हो, महान। कौन इतना डिलीवरी निपटवाए दीना है, मगर यह सोचते रहन कि अगर बिटिया का हम लइके भेजबे नातिन के साथे तो कुछ तो चाही, न तो कंगन लइ पावा सोने का, न तो कुछ बनवाए पावा, न तो कपड़ा लत्ता लइ पावा। कौनी तना कर्जा पानी लइके डिलीवरी निपटवाए दीन, अब समधिन जबरियन हमरे घरे भेज दीहिन तो। आप तो बाकी समधी जी हमरे घर के स्थिति परिस्थिति सब जनते हो। सासू मम्मी जी, रोआवे के कौनो जरूरत नहीं ने, यही लिए तो हम और पापा आएन हैं सामान लइके, लेकिन यह बात हमरी मम्मी का पता न चले के चाहिए, ठीक है? इतने अच्छे ससुर जी हैं, इतने अच्छे हैं कि हम का बताई। ससुर के नाम पर समझो भगवान है, देवता है। ए अम्मा, पता है, जब हमार छोटकी देवरानी आई रहे तो हमार ससुर जी परछन करिन है, सासू अम्मा नहीं करिन है। मारे जौन है कि जलन के चिढ़न के जौन दहेज लइके नहीं आई। सही कहे बिटिया, ससुर के रूप मा देवता है, देवता। अगर बाबूजी आप न लउतू सामान तो वैसे हम लोग तो दे न पाइत। फिर नंदरानी कहिया चार ठे बातें तो सुने के परबई करती। भाभी जी, यही लिए तो इतनी सर सामान लाएन कि इनका जाए के हमरे घर मा कुछ सुने के ना पड़े। अपनी मम्मी तो हम सुधार नहीं सकित है, तो सोचा कि सुधारे वाला अब काम तो कर नहीं सकित जिंदगी में, तो यह रास्ता अपनाए लीन जाए। आखिर यह सामान हमरे घर का तो आई। अच्छा समधिन जी, अब रोआव ना, हमरी बहू रानी के, हमरी जौन है लक्ष्मी जौन घर मा आई, हमार नातिन आई, विदाई करवावे के तैयारी करो। ठीक है समधी जी, आपका यह रूप देख के हम धन्य होइ गए ना। बहुत कमै सास ससुर ही बीत मिलत है। ई का जानी हमार बड़कवा बेटवा, हमार बुढ़ौना का जानी सबेरन से कहाँ गायब है। अरे जाते तई अपन जौन है कि आनि लौटै जाए। आ छोटकी पतोहिया के चाला फेरा नहीं भवा, अब कहि दई करवाए लिए चाला फेरा, इनहू न कहीं। छोटकी पतोहिया। जी सासू मम्मी, आप बुलाए हो? अपने घर वालन का फोन करो, नैहरे वालन का। आखिर दोबारा विदाई विदाई करवइहैं तुम्हारी अम्मा अम्मा कि ना करवइहैं, हैं? कि एक बार पठाई दीन बस होइगा। अब कहि दिया तिनिक सर सामान, साड़ी, कपड़ा लत्ता तिनिक लइके धर राखैं। ऐसा है ना छूछे छन्नाने विदाई करवाए दिया है। पहिले आवे आनि के लइ जाए, फिर ऐसी हम पंचे जाबे आने, हमार बेटवा जाई बड़का, तो कहि दियो कि साड़ी कपड़ा लत्ता घर भरेन कहिया कपड़ा लत्ता चाहिए, और सबके हाथ मा बरतौनी चाहिए। ठीक है सासू मम्मी, हम बात कर लेबे अपनी अम्मा से। कहाँ रहे सबेरन से आए? अरे यार, कहाँ रहेन का? हम कहा लाओ चले जाई खेते वेते पानी वानी लगाए आई। अरे जेठ जी आए गे। और तोय कहाँ रहे बेटौना? तो ऐसा कहा रहे कि जा बड़की पतोहिया का आनि ला जाए आए, बिटिया भई है, अब लइके चले आओ, समधिन से बातचीत कर लिए, जौन अपन दिए लिए खोई लगे दे दिए बिटिया के हाथे में, नातिन के हाथे में अपने धर दिए। आखिर नानी बनी है, सोने वोने के सामान तो लइके दिए इनका चाहिए, कपड़ा लत्ता घर भर इनका लइके दिए का चाहिए। हमरी मम्मी के लालच की भावना इतनी ज्यादा है कि लालच की भावना कब्बो इके जाई ना। सुने कि नहीं रे बेटवा? अरे उबे करी मम्मी, उनके भाई भाई छाड़े उबे करी हैं, का करे का हम जाई? जौनी तना तुम पठाए रहे, वो इतना वो अपने आप चली गए रहे तो अपने आप चली आई, का करे का? जेठ जी ले अब तो जौन है दीदी कहिया तो सही रहत है, अब एक महीना होइ गई डिलीवरी का। उबे करिया छोटका, का करे का? अरे दीदी तो अकेले आई गई, देख लिया हम पंचे यादिन करी तरहन दीदी का। अरे वाह, ए बड़की पतोहिया, का लइके आई सूटकेस मा? सासू मम्मी सब लइके आवा है, बिटिया खातिन जौन है कि अम्मा दिहिन है सोने का चेन बनवाए के। हे पापा धन्यवाद, सोने के चैन बनवाए दिहे रहे अपनी नातिन खातिन, नहीं तो आज मम्मी सुनाए डरती हमरी दुलहिन का। अरे छुपाए रहा यार, अपनी परिवार की खुशी में हमरी खुशी है। और का का लइके आयो? आपके लिए साड़ी, देवरानी के लिए साड़ी, हमरे लिए साड़ी, सबके खातिन पैंट बुशर्ट, सब जौन है ससुर जी के लिए, छोटकऊ के लिए, हमरे इनके लिए, जौन है बिटिया खातिन फिराक, 5100 रुपया, यह सब पठाइनी। अरे वाह, समधिन त कमाल कइ दिहिनी। ए छोटकी। हाँ सासू अम्मा। देख लिहे, एतना एतना कुलियावा इके नैहरे सब बिटिया भई है। आओ, अबे चाला फेरा जब तोरी करवावे जाई त अपनी अम्मा से कह दीसु, एतना एतना कुल हमरे हियाँ चलत है, ठीक है? देख, बियाह त जैसे तैसे होई गवा है, मानी गए न, लेकिन अब चाला फेरा में यहाँ कमी न रखिहैं, तोरी महतारी से कह दीस, चाहे जहाँ कर्जा पानी काढ़ के करिहैं। ठीक है सासू मम्मी, हम कहि देबे। चल पतोहिया, बिटिया कहिया भीतरे लइ चल। हाँ सासू मम्मी चलो, एक बार अपनी नातिन के लई तो लियो। चला, हमरे घर मा लक्ष्मी आई है, लक्ष्मी लइके आई है। चल पतोहिया, चल भीतरे का। हे छोटका, आ भीतरे, आ साड़ी देखाई तुमका। कुछ दिन बाद। बिटिया रे, जाई एक बोरिया मइहाँ 5 किलो पिसान बांध दई, 5 किलो चाउर बांध दई। और का है ये बच्ची हमरे लगे दिए खातिन। ई तब कहा तुम्हरे ससुर जी पूरा बियाहे मइहाँ पूरा बारात का खाना, पूरा खर्चा सब थाम लिहिन। पूरा गांव बच्ची समझो वाह वाह करत रहा, कहत रहा कि बीत के ससुराल कबो जिंदगी में ना मिली, इतने अच्छे सब हैं। बिटिया, कतनी देर में कहिन है आवे कहिया समधी जी? ए अम्मा, आधा घंटा में कहिन है। तुम्हरे समधी जी या तुम्हरे दामाद दुई जने आए रहे आने। अच्छा ठीक है बच्ची, हम जल्दी जल्दी बांध दई। हैं, रोयो ना बच्ची, इतना बढ़िया ससुराल मिला तुम्हारा है। जाई बच्ची, हम बांध दई, तैयारी करी। तुम तो तैयारे हो, का करे न कहे तुमका। बस यहाँ आवे झटपट नाश्ता पानी अपन दई दई, खाना के व्यवस्था करेन, गरम गरम पूड़ी अपन सेंक दई। आइत है बिटिया फिर हम। हे भगवान, अब अपनी अम्मा से हम का कही? हमार सासू अम्मा कितना सारा सामान मांगिन है, कही बिति कही, इनके लगे बिचरिया के लगे धान गेहूं चाउर पिसान छोड़ी कुछ हइये नहीं ना। अब हम का कही का ना कही, हमरे कुछ समझे में नहीं आवत। हमार जेठानी इतना कुछ लइके आई है, अब हमका जाबे तो सुनौबो करिहैं हमारी सास। का करी हम, कही थे तो अम्मा का तकलीफ होई, अगर हम कहि दियाबे, बताई दियाबे तो हमारी अम्मा चाहे कर्जा पानी काढ़ के करे, व्यवस्था करी जरूर, और न कहबे तो हम सुनाई जाबे। तैयार होइ गयो? अरे, आप लोग आइ गए। लियो ये बैग पकड़ो, अपनी मम्मी से कहि दियो ज्यादा परेशान हुआ के जरूरत नहीं ना। हमार मम्मी जौन जौन फरमाइश करिन, हमार पापा हम मिलके खरीद लीना। सच में? हाँ हाँ, सच में। छोटकी बहू रानी, टेंशन लिए कौनो जरूरत नहीं, मम्मी को बुलाओ, जल्दी से विदा विदाई करवाओ। जौन जौन सामान तुम्हारी सास रानी फरमाइश करिन ना, सब हम लोग ले आएन। सास का तो हम सुधार नहीं सकित है, लेकिन जौन तुमका पंचन कहिया अपन जौन है डांट से तो बचाइन सकित है। सच में ऐसे ससुर जी पाए के हम धन्य होई गएन, ऐसे पति देव पाए के हम धन्य होई गएन। अरे समधी जी, आप आए गए? हाँ समधिनी, अब हमरी बहू रानी कहिया विदाई करवाओ जल्दी से। ऐसे कैसे समधी जी, अब पूड़ी उड़ी बनावे, गरम गरम छान दई तो फिर खाओ, तो फिर जाओ नाश्ता पानी करवाई दई। अम्मा री, अरे बिटिया, इमा बैग मा का आया बिटिया? अम्मा, बस कुछ नहीं, ससुर जी थोड़ा जौन है कि सामान आए लइके आए, का लइके जाए के है हमका अपने ससुराल। का समधी जी, आप जौन है कि सामान अमान हमका दिए के चाहिए, आप काहे लइके आए हो? लेकिन समधी जी का बताई, अब मजबूरी तो हमार समझते स्थिति परिस्थिति। खाली चाउर 5 किलो बांधा रहा है और पिसान 5 किलो बांधा रहा है, और कुछ तो लई नहीं पाएन समधी जी। यही लिए तो समधिन जी आपके परेशानी ना बढ़ावे खातिर सामान खरीद लान कि आप टेंशन ना रहो, बिटिया की तरफ से निश्चिंत रहो। और का है ना, शादी वादी तो जबरदस्ती होई गए हैं, हम अपनी मनमर्जी से कई लीना है। हमार जौन है कि औरत का स्वभाव थोड़ा लालची टाइप में है, तो उका तो हम बदल नहीं सकित है। अबहिन बहू रानी जइहें तो इनका चेक करिहें का का लइके आए, का का नहीं, यही खातिर हम लोग खरीद लाएन। आप टेंशन ना लियो, अब बहू रानी थोड़े बिटिया लइके गएन बेही के। सच में समधी जी, आप जैसे समधी जी पाए के हम धन्य होई गएन है। आप पूरी बारात का खर्चा संभारे, पूरी बारात संभारे, अबहिन तक का आप संभारिन रहे, समझो, ई बीत का दामाद पाए के, ई बीत के समधी जी पाए के हम धन्य होई गएन। समधिन भले कही बीत के हैं, लेकिन आप लोग अगर अच्छे हो तो हमारी बिटिया निपट जाई घर में। जी बिल्कुल निपट जाई सासू मम्मी जी, आप काहे टेंशन ले रही हो? देखो अपनी मम्मी का नहीं बदल सकेन, बहुत कोशिश करेन, लाख समझाएन, नहीं बदल पाएन, लेकिन कम से कम जौन हमार पंचन के फर्ज आए, जौन बचा सकित है बहुअन कहिया डांट से, उ तो करिन सकित है चोरी छुप के। देख लियो अम्मा, तुम्हार दामाद, तुम्हार समधी जी कितने अच्छे मिले, तुमका टेंशन लिए कौनो जरूरत नहीं। देखे न बिटिया, सास अच्छी नहीं भैया बहिनी होरे, लेकिन ससुर जी अच्छे हैं। तो कहत नहीं, सास ससुर इका दामाद मइहाँ केहू अच्छा मिल जाए तो समझो रिश्ता बड़े आसानी से निबहि जात है। अगर तीनों के तीनों जने वही तर के होती तो हमार बिटिया ना निपटि पउते। ससुर जी बहुत अच्छे मिले, यही बीत के ससुर जी सबका मिले। अगर सासू जी भी यही बीत की होई जाती तो और घर स्वर्ग बन जाते। ए बहिनी होरी, बाबू लोग, आप लोगन का वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बतावा जाए। यही तना परिवार में कऊ न कऊ तो अच्छा रहे के चाहिए, सबे अच्छे रहे तो और अच्छी बात है, लेकिन सब नहीं तो कऊ न कऊ तो अच्छा तो हइये है, यही लिए घर परिवार अच्छे से चल पावत है। तो आप लोगन का वीडियो कैसी लगी भैया बाबू बहिनी होरे जरूर कमेंट करके बतावा जाए। हमारे चैनल का नाम है दिव्या आरबीएल, तो दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लीन करें आप लोग, हैं प्यारी प्यारी इतना वीडियो देखे के लिए, और कमेंट कर दीन करें। इतना मोटिवेशन वीडियो बनाई जात है, आप लोगन को कुछ सीख मिल चुके, कुछ मोटिवेशन मिल चुके। तो यही के साथ बहिनी भैया बाबू लोग दिया जाए इजाजत। इतना घर परिवार मिल जाए तो बहुत अच्छी बात हुआ, बिटिया के लिए घर स्वर्ग बन जाए ससुराल। तो बहुत अच्छा वीडियो रहा है, आप लोगन का कैसा लगा जरूर कमेंट करके बताया। तब तक के लिए बहिनी भैया होरे दिया जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।